यार जानते हैं, 22 तारीख पेपर है, बोर्ड परीक्षा, पेपर आवे वाला बा, बहुत टेंशन बा, कुछ आवत जात है कि नहीं? हम का का करब, हम तो 10-12 फेल ही, पूरा गाँव जान सकत है। तो है ये गधा, हम जानत बाटी। ये तो पास ही हो जाई, ओके पता ही बा, हमके प्रिंसिपल साथ पर लड़की है। करे तो करियो अच्छा आवत है। हमार तू जिन देखे, तू आपे देखे, समझे? हमरे कुल आवत है। हमके गर्लफ्रेंड है ना, हमके बाप प्रिंसिपल है। हम पास करवा ले, आराम से पास हो गया। आपे देखा जा, आपे पास करा, तू सब फेल है बहनी। जा आपे देखा। जा भागा। आपे देखा जा तू सब, समझे ना? अरे कुछ आवत जात है ये ना, अपने सबके का बताए, अपने सब फेल हो। अबकी यार तो है तो दूसरा इंटर है ने। हमारे से पहले हमारे सब बहुत टेंशन बा, तो पासे हो जाइए सोच लगाए के, हम कहे नहीं सखी, उनके पापा हैं प्रिंसिपल, ये तो सोच पास हो जाइए, इससे हमारा दिक्कत बा। हमका पूरा गाँव जानबे कर सकत है, हम गधा, हमार मैडम गधा ही। और ओकर बापा कहे बाटे तोहर एक सवाल शादी कर। अरे मिल जाए तू सबसे बड़ा गधा। हाँ। मिला सबसे बड़ा दुनो गधा। कल हमार मैडम फोन कर रहा है सजो के। हाँ तो? ओकर बापा कहत रहा है, पढ़बो लिखबो न तो एक सवाल शादी कर ले। हमार कौन दिक्कत है? हमरे पापा का भी सर कहत रहे, कहन सारे अगर पढ़बे लिखबे न तो का रिक्शा खरीद देबे। हमार तो दू जने काम लोहा बाटे, आराम से पीछे बैठे हम चलाई। बस। हाँ यार, से हमें दिक्कत बा, हमें शादी उदी ना, हमें पता ना पास होइत कि ना फेल होइत। अब वो रिजल्ट बताए, देखा, ऐसे हमें ना लगा हम निकलिए हमारे हाई स्कूल, फेल हो ही जाए। हमका तो कोनो दिक्कत ही नहीं, आराम से हम दोनों प्राणी आराम से। दिन भर में पूरा समय जिंदगी आ जाए, भागा, ठीक, भागा, भागा। अच्छा जाते, लेकिन अपने ध्यान दे रहे हैं, पास हो गई नहीं, पता ना। हम तो फेल ही बाटी, हम शादी होए ना। बस।